अई जिज्जी, कहाँ चली जाती हो मटक मटक के गोलउआ धरे? अई ओरी कहूँ नवा जात हूँ, छेरिन का थोई से मका हरियार उखाड़ लऊँ तो डार देउँ। अई जिज्जी, काली के लवैया वैया आ गए हैं कि नहीं आया है अबे? अई मैं तो सोचत हूँ कि लवैया आ जाए तो मुझे लागत है इतनी बद्धी, इतनी बद्धी तो पाए घर से लाते तारा दीन ही मोय जीव खातिर। आय हाँ, तुम नहीं रही हो, मैं घरे गई रही हूँ एक दिन, तो राम देखे मुँह चबा के दौरी, आ कहा जा भाग जा। आय का करूँ, यही तो देखा, हमारे इनकी पुतहुएँ होती हैं, इतना काम करती हैं कि कुछ कहा का नहीं। आई ऐसे देख तो तुम्हार बड़ी पुतहु हुई, इतनी नीक बिचारी काम करत रहती दिन भर। आई हाँ, और ई वो तो बिचारी बहुते सीधा मिल गए। अम्मा का जानो कि ये छोट वाली चौड़रा मिल जाई, न मैं काज न कर तू, इतना दहेज का लोभ कीनो, नहीं ले तू, पैसा तो न जानू को होते। हाँ, तो जीजी, यह हाल होती, जो को दहेज का लोभ करते ना, तो एके यही दशा होती। आय होरी, यही तो उनके पुताऊ आई है लाल लालन के, तो राम दे के खूब दहेज आवा है, आ खूब माई के काम करत ही बिचारी, आ दिन भर चारा काटत ही चारा, मशीन में चारा कतरत ही, चार ठा मुर्रा भैंसी बांधे है, घी दूध सब करत ही। अरे तो हाँ, उन्हीं के घर के आए हैं, देखती नहीं अहू तुम्हार पुताऊ का, कल्ली के भाई जौने, कलुआ का नाव जाहिर है, इतना बद्ध है महारानिया कि वो तो पातिन पातिन है, तो वो फुनगिन फुनगिन ही है, वही के महतारी डारन डारन चलत ही। आई हाँ, ओरी, अब तो कहा थी कि हम काज करा देते हैं, काज करा देते हैं। अब पहले दई जा रानी, कोनो नास कटौना नहीं बतावा, पहले मारे इनसे मैं खाती मोलर का काज करा द्या, करा द्या, चाहे जौन तन के मिले, चाहे गोर मिले, चाहे करिया मिले, कई लेव मैं। आ ये तुम्हार सब करम का दोष आहे, जौन तुम करम करे रही, वह या तुम्हें फल मिला है। सही और काते कहूँ लागत है, उपासी उपासी ढाती रहा, तो ये कल्ले से मोर छुटकारा मिल जाए। आ यही से छुटकारा न मिली, का तो जिंदगी बहु बदिया है। ओ भौजियरा, का करती हो बहु दरबार गढ़ाने? थोड़ी से रुक जा, न चली जा, महू का परख्या। आई भैया तुम आहू, आई कहाँ घुसी रही हो इतने दिन तक, नहीं देखानी आहू तुम। आई भौजी कहूँ ना चली गई, नेवता रहा है तो नेवते आ चली गई रही हूँ, भाई ने का बियाह रहा है तो आ चली गई रही हूँ। आई बियाह ना, तुम शादी के लडुआ खाती रही हो, दैया हमहू के गठिया लाई हो कि खा भराई हो। आई भौजी हरा कहाँ मड़ई द्यात है आजकल, हुन मड़ई लाजन से बियाह कर द्यात है। अवन ये दुई ठो लड़ुओ नहीं द्यात। पहले के जमाने में मड़ई शादी के बियाह में जाए तो राम दे के भर भर के स्यारन मिठाई द्यात रहा। अब हन तो पाँचों ठो लड्डू नहीं को देती है, तो जब हमें नहीं द्यात है तो तुम्हें कहाँ से गठिया के लइबे? आए खासा भैया तुम बताया, हम लड़ुआ का मांगे, तुम तो पूरा वितरण बता दीन है सबका। ए सही तो आ भौजी, मैं कहती हूँ, तो राम देखिए, आपको नहीं सुहाता मड़इन का, मड़इन के लेके जा व्यवहार, आ 500-500 रुपया दे, 1000-1000 दे, चिकट लगे हूँ, सब कुछ कीने हो, आ राम देखे आवत के ब्यारा वो अपने मइके वालेन में, मइके वालेन में ओधी है, अब बस हमें जैसे कुछ ऐसे आइन पीते होती है। आई भैया सही आ कहती हो, अपन अपन हाथे परा परा हाथे चाहे दे ले मड़इन का। आई भौजी छोड़ा ई बातन का सब, कल्ली के हाल चाल का हमें तुम्हरे पुताऊ के? आई न भैया पूछा, वो काली देवी आ महारानी आ, पूजिए से बैठ रहती दिन भर, अब बस वो देवता मिली है। आई मैं गुहार, अउतै यतना कहाँ लागे, मैं सुने कि बहु लड़त ही हमें। आई हाँ, अब ना पूछा बेटी, चला घरे, चली, मैं तो बताई है सब हाल चाल है, गली में कोई सुन ना ले, मुझे लागत है, आ ना जा बाड़ा कने। का बुढ़िया वो चंगेलिया धरे बताती है घर के बात, मोरे मोरे पापड़ बताए पड़ी है। ए कल्ली तो एतना बताओ का नहीं नीक लागा करता, सबके सामने दुआरे में तय तुकार करत रहत है दाई का। ए चाची, तुम तो मुझे एको नहीं सोहाते, तुम आहू सोहदिनी, सोहदा, सोहदा सब पूछ लइया गाँव भर में कहिया कल्ली ऐसी, कल्ली वैसी, मुझे एको नहीं सोहाते हो तुम। ऐ कल्ली, तुम्हें लाज नहीं लागत या एतना बतात हिया? कौन बात के लाज है? इनके लाज नहीं है ना, इनका जुगुआ एको कमाए ना धमाए, काका हमार लड़का हेलीकॉप्टर चलावत है, हमार लड़का मोटर चलावत है, हमार लड़का गाड़ी चलावत है, दैयार ना एको कमाए ना धमाए, दिन भर राजश्री खाते पिचिर पिचिर थूकते वहीं के बकरी में। नाई के नहीं खाता, मैं जानी है तो कलूटी सुघरा संसार मड़ई खात है, श्री राजश्री। आ बुढ़िया वक्त घरे में नीक के तू सुधारो, तो बहु परपंच पढ़े लागिया। आई मोई भौजी, मैं कहत रही हूँ ना, तुम मोई बातें नहीं मानती रही हो, अब तुम्हें सब समझ में आ गा ना। आई दहिजार बिचुआ जौन है ना, यही तन बतावा करत ही, आ फिर बाद में कहि देत ही अस नहीं वस। आई बुआ, मुही जान जा घरे, नहीं कल मा मुही रोटियो ना मिली राम दई के। जा भौजी, जा तुम। कल्ली, जल्दी से तैयार बैठे तो चल जल्दी से, फिर नहीं अम्मा कही इतनी ब्यार आया है, गुस्सा लागी, राते हुई जइहें। कलुआ, मैं अबे ना जइहूँ, अबे घर में कोऊ नहीं आए, अम्मा के ये कंडा पाथे, अम्मा से कहि दे कि आज कल्ली नहीं आया। ए, काहे आप ही हमें रोकाए रही है कि मैं चली हूँ? हाँ, मैं रुके रही हूँ कि कलुआ आज रहा आई, बढ़िया निकासिल दूध है, भैंस का चाउर है, बढ़िया माठा है, तो खा पी ले, फिर चला जाई। बिटिया, हम ये नहीं नीक लागा करत, अबे काल कहत रही मैं चली हूँ, अब कहती मैं नहीं चली हूँ। कैसे मैं चली जाऊँ? हाँ, तो जीजा नहीं आ घर में, जीजा चला गया पर बहिनी था। ए यार, बड़ा मुश्किल है कल्ली, ते बहुत राम दे के घुआए आई, जीजा जाए तक नहीं त न चलिए। जा अम्मा से कह दिन कि आज वही के मुँह देखाई रसम और है, आज मेहरियन का आने के तो आला बालिन का। ए, तोर मुँह घर वाले तो देखत नहीं है, बाहर वाला का देखी? चल कलुआ यार, चली। सही है यार भाई, कहते देविन लाई के आवे, चल चली तब। मैं अब इधर की कहे जात हूँ, कल्ली जाए आवे को हो तो जीजा साथे चली आए, मैं अब नहीं हूँ लवा में। हाँ, मैं चली आई हूँ, अन्य तो रुपया में किराया लागी। हाँ, जानी की तान चला जाए। अब चाहे जित्ता ते लड़िए वड़िए, मैं एको दर की नहीं हूँ। तै ना, जा, मैं सब निपट ले हूँ, मैं इत्ते का इनके लगे भर का हूँ। आग महारानिया तुरते लवावे, हाँ, वन बासी रोटी धई जाती है, माथा दौरा तो कलाव का, देखियन कितनी नीक मिठाई, अब बढ़िया दूध, चाय सब मिलत ही, हम का छोड़ के जाऊँ, मई के तवन ना कुछ खा का ना पे का। देखे भैया बनियारा, तुम लोग दिखाती ना, देख ला प्लेट में लड्डू, पेड़ा, मिठाई सब आ मिलती, पहल पहल बहुत स्वागत बात। कल्ली, का करत हिया? तुम्हें दिखात नहीं है चाची, कहाँ मैं करत हिया? आई कल्ली, थोड़ी शुद्ध बोला कर, ननद कहाँ चली गई तोर? ननद मोर भाग गए। आई कल्ली, तैसे तो बात कर बेकार हवे, कुछ सामान सही से नहीं बोलती आई। का बाल तुम जानती नहीं हो, एक ठो उड़र गंडी है, पहले भाग के फिर आगे। आई वो वाली नहीं, छोट वाली चभेटिया। आए चाची, वो चली गई अपने भाई के साथे, भाई वे के बहनी ठाएगा ना, तुम्हारा लड़का जुगुआ। आई मोई दई, कल्ली ते तो बहुत आ बतात है। का करे चाची, मुँह आवा तो बताई का तो आवा है। कल्ली, का तो भला गाना वाना गाए है, कुछ काम वाम करे है? तुम्हें सुने थे का चाची? आई ग्वार कल्ली, राम दे किन तान के शब्द ते तुम कहे ना तो बहुत नीक लागत है। चाची, बैठ जा, मिठाई खा ला, ई 20 डब्बा रही मिठाई, बीसों डब्बा में भर दी रही, खा डारो, 10 दिन नहीं भी आए। आई अबे भौजी अरे नहीं आई का बाड़ा से कल्ली? आए आ जाती तो देखाती ना, इनका कोठरिया में घुसी रही है का? आजकल की हम आई हैं तो कोठरिया में नहीं घुसी, कहीं बूढ़ बाढ़ का घुसी है? आ कल्ली, जेठानी कहाँ चली गई है? चाची, वही का नाम ना लाओ कर, मुँह तारे से ऊपर तक बिल्कुल में बरा जातू हो जैसे। काहे बर जात हिया कल्ली? अरे वही का सास प्यार करती, मियाँ को नहीं करतिया। आई मई बुइया, कहा करती हो? आई भौजी, तुम्हें का परखे रही हूँ। आई बुइया, मैं का परखे रही हो? आए भौजी, आए मैं कहा महेरी बनाए हूँ बढ़िया, तो मैं कहा चला चली खाए पिए। बुढ़ियाना कना कतले वाजे, बुढ़ियाना शीशा नहीं दिया तिया कि खा के नहीं पावते, मेहर खा तुम्हारा था जाई, कहूँ ना जाई बुढ़ियाना। बुआ, लिवा दे अम्मा का। हाँ, मेहर खवाओ, चाहे घाट खवाओ, लिवा दे हैं भूखन के मारे चूरती अबे अपना खाती लड़ुआ पेड़ा, और अम्मा अबे कुछ नहीं खाई से। जा कोहेरवा के बाला। ऊँटिन, ते चुप्पे रहे, भला, नहीं धर के तोरे गर्दन मुदेर दे। कलूटी, चुप्पा बैठ रहे, मुँह महतारी मन ना जाइए तना भूखन के चुमा, बिचारी बूढ़ कलपावत है, वही तुई शरम नहीं है। तू ही बहुत शरामी उड़र गंडी का, तू ही बहुत शरामी, तू महतारी के बहुत फिकर रहता है, या भाग गई है। ते जे दाई चुप्पा बैठ रहे भला, एको बात न करे। अब एको आगे मुँह गारी दिन है ना, तो यहाँ खटोली चला के मरिए तो आधे से लचक जाई, तो जींस उंस बिल्कुल फाट जाई। आई बिटिया, ताई चुपा रहा, वैसे ना बोल। ए चाची, तुमहू आ जाते हो लड़ाई करवा, मेहर दुहान खवावे खातिर, हाँ। तो काहे नहीं सुबेरे से खा के बना के धर देती है? जेठानी चली गई 4 दिन का मइके, ते तो खाना नहीं बना सकती है ही। ए चाची, तुम नहीं जानती हो, रोज लौका धर देती हैं, लौकी किराए में फैली रहती है, मैं इनका बनावे कहाँ तक है, अन्ने खांसी आवत ही लौकी खाए से। हाँ तो लौकी बनावे से, लौकी खाए से, लौकी वैसी हुआ थे, मड़ई बाढ़त है। तैं बाढ़ ले, तोर भाई बाढ़ ले, जुगुआ, मुही नहीं बाढ़े का। आई गुहार काली, मैं तो जात हूँ अपने घरे, तुम्हार लड़ाई कतो ना बंद होई लागत है, मैं तो जात हूँ अपने घरे। भैया बहनी है ना, इनके कल्लिहन के लड़ाई नीक लागत हो ना वीडियो, तो कमेंट में जरूर बताए, लाइक कमेंट शेयर जरूर किन्हा।